चला भाग चली, चला भाग चली गोरी साइकिलिया से दिल्ली, चला भाग चली। चल। बात बाटे यहरे घूमी का? बात अब बस्ती बहुत गझिन बाटे है। चलत हई घूमे, देखा बोहनी होत है कि नाय। कंबल चदरा तकिया खोल भैया। ए, का हो? कि कौन गाँव भैया ई? चुप। अरे काहे डांटत है भाई, सब गाँव में जाए चाहते भाई, फेरी वाला भाई, साड़ी साया तकिया खोल ले, गंजी चड्ढी तकिया खोल ले, साड़ी साया ब्लाउज खोल ले। पहले एक बतिया सुना हमार। का है? का कहा था तू? साड़ी साया ब्लाउज खोल ले भैया हो। अरे सुने। अरे यार, गंजी चड्ढी पैंट खोल ले। कहो भैया। हाँ? कि कौन गाँव है? चुप रहा। अरे का डांटत है भैया, चुप काहे रहे, पूछत है, यहीं जाबे और का। अरे गौवा नाम हो, चुप रहा। कौन गाँव है भैया ई? चुप रहा। ए भैया, केहू बा यहीं? हाँ भैया, बोलो। हाँ, आवत है। ये का काम भैया? हे भैया, ई कौन गाँव है? चुप रहा। अरे काहे बिगड़त है भाई, एक लड़का से तब वहीं पूछे, उहउ कहेस भाई चुप। आपस से पूछत है भाई, कहत है चुप। हम भैया ही गाँव में जात है, आपन कुल बेचे चाहत है भैया हो। हाँ। साड़ी साया ब्लाउज खोल ले, गद्दा रजाई ई खोल ले, हाँ। गंजी चड्ढी तकिया खोल ले। तो गाँव में जाए चाहत है भैया ना? हाँ, हाँ भैया। तो गाँव में नाम हो चुप रहा। इहे गाँव। भगवान रे, अब ना ते अब बनी। आ भैया, गंजी चड्ढी ब्लाउज साड़ी साया खोल ला भैया, साड़ी साया ब्लाउज खोल ला भैया, पैंट शर्ट गंजी चड्ढी खोल ला भैया, साड़ी साया ब्लाउज खोल ला भैया, तकिया खोल ला, गद्दा रजाई तकिया खोल ला, साड़ी साया ब्लाउज खोल ला भैया। का बताई, जौने गाँव में आइ फंस गए कि पूछे त गौवा के नाम है, चुप रहा। यहाँ त भैया सब आदमियों चुप बाटेन, एक्कौ जने केहू कहतइ नाहीं, बस भैया कुछ चाहे कि न चाहे, का बताई। त चली आगे देखी, बोहनी बट्टा कुछ होत है कि नाहीं। हाँ, ठीक। हमें त लागत बा जैसे गाँव के नाम। अरे, अरे कुछ चाहे बतावा, साड़ी साया ब्लाउज खोल ला, तकिया कंबल गद्दा खोल ला, पैंट शर्ट चड्ढी खोल ला, चाहे कुछ। बात नहीं की जरूर, लेकिन बा यह साइड। बाटई? हाँ। अरे त लाई लाई, अगली दाएं काम दे ना। चला ठीक बा। चीज लेहे बाटे। ठीक है, ठीक। हाँ। ठीक। जाना? हाँ। साड़ी साया ब्लाउज खोल ला, तकिया खोल ला, हाँ, हाँ, गद्दा कंबल चड्ढी खोल ला, पैंट शर्ट गंजी खोल ला, चड्ढी खोल ला। हाँ, बताया। हाँ, ठीक बा। चाहे ना कुछ? अब चाहे काहे कि ना, दिहा तब ना। साड़ी साया ब्लाउज खोल ले, कंबल चदरा तकिया खोल ले भैया हो, पैंट शर्ट चड्ढी खोल ले भैया। दीवाना फटा पजामा माने ना। ए साड़ी साया ब्लाउज खोल ला भैया हो, पैंट शर्ट गंजी चड्ढी खोल ला भैया, कंबल चदरा तकिया खोल ला भैया। ए भैया, जैसे गाँव के नाव बाटे चुप रहा, वैसे यहाँ खमैजान आदमी अब लागत है। अरे का दादी, लेबू कुछ? ए चदरा तकिया खोल ला, साड़ी साया ब्लाउज खोल ला, यहाँ देखा साल खोल ला, स्वेटर बाटे, एक से एक बाटे कुल। लड़कन का, बरवारन का, बुढ़ापा का सब बदले है, लेबू? साड़ी साया ब्लाउज खोल ला भैया, कंबल चदरा तकिया खोल ला भैया। तू यहाँ आवा। का हौ? आऊ कपड़वा वाला काऊ कहा तो खोल ल, खोल ल, ओके तई बोलावत देखी के। का कहा था? कहा तो खोल ल, साया साड़ी खोल ल, ब्लाउज ओथा खोल ल, देखा तई उ कहाँ गए थे, ओके बुला लिया आवत है। ए, ए, रुका हो। कहो। हाँ। ई तो पुरान लागत का, सिकंदो हन बेचत भैया, का? सब लेहे बाटी, फर्स्ट हैंड, सेकंड हैंड, सब लेहे बाटी, पूरा एकदम नया। कैसे बात? यार, ई तो कुल पुराना ही बा। नाही भैया, साड़ी साया ब्लाउज खोल भैया, पैंट शर्ट गंजी चड्ढी खोल ला भैया, कंबल चदरा तकिया खोल ला। अरे, जब खोले ले, पहिनिए कब? अरे भैया, पहिरही भैया, पहिरे वाला है कुल। अरे तू तो कहा था, खोल ला, खोल ला। तू तो कहा था, खोल ला, खोल ला भाई। खरीद ले का? ई बड़ा गाँव वाले खतरनाक हैं भैया। हाँ? और का? हाँ। एक जो खोल ले, खोल ले। जिन करा। क्या भैया, लाठी के है? का भैया? ए बड़का बाबू। लाठी के है? ए बड़का, ए, हाँ। ए बड़का बाबू भाई लाठी उठाए लेने। ए बड़का बाबू, यहाँ बा, यहाँ बा। यहाँ तक खोल ले, खोल ले कुल। बड़का बाबू बाहर खुदे देखत है, त ठंडी के मारा परेशान आवा, है। आवा, उधर ही आवा, हमरे गाँव में आवा, हमरे घर आवा, आवा। के ले भैया? जिन जा कुछ आवा, आवा, हमरे घर आवा, नहीं, हम बुला। भाई जान बोहनी होए। आवा, आवा, कहाँ ले, ले भाई। लड़कवा कहे सिंहा आवा, हमें जान भिड़िया जहाँ रही वहीं सब ले। चला भैया, अब हे या इतना जने के भीड़ बाटे, अगर दुई गो चार बिक जाए तब तो रोका, हमार रोका, रोका है भैया, का खोल लेत है? क्या भैया, साड़ी साया ब्लाउज खोल ले भैया, कंबल चदरा तकिया खोल ले भैया, पैंट शर्ट गंजी चड्ढी खोल ले। चड्ढी और साया ब्लाउज खोले जाए। अरे भैया, काहे गलत समझत है मोर भाई, गलत जिन जान देखत भाई। है, वो हर गए ए भैया, हे देखा। अब हर तोहार कुल खोलते ही है, तू एक अरे भैया, खोल भैया, वो था कहा है, गद्दा खोल कहा था भाई। हाँ। किस काहे कहा था भाई? तो साया ब्लाउज और साड़ी कहाँ लिए है, तू खोलवावत है? अरे भैया, साड़ी बाटे, कंबल बाटे, चदरा बाटे, तकिया बाटे, स्वेटर बाटे, साल ले है भाई, सब देखा था लड़कन का या कुल ले है भाई, जौन जौन कहा था भाई, पूरा ले है। एतरी में तू नाय बोलत है, इते कहा था खोल ले, खोल ले, एतरी में बेचा जात है सामान। अरे भैया, वही गद्दवा खोलिया कहा था, खोल ले भाई। हाँ। काहे बिगड़त है भाई? बिगड़त है, अबे उल्टा सीधा बोलत है, अबे कहा था, काहे बिगड़त है? का कहा था खड़ी करा साइकिल, ई उल्टा सीधा काहे बोलत है? काहे भाई, काहे जबरी करत है भाई? उल्टा सीधा बोलत है? काहे जबरी करत है भाई? तरी भाषा बोले के चाहे, खोल ले। काहे जबरी करत है? साया ब्लाउज खोल हम भैया देखा, हम देखा भाई, फेरी वाला एक था भाई। काहे मार रहे हो? काहे मार रहे हो? रुको जी, कपड़ा बेचत है कि तू खोलत है सब चड्ढी साया ब्लाउज? रुको जी, क्या हो? साया साड़ी, ए, रुको। इनके साया साड़ी ब्लाउज खोले आई है। लोगों ने खाली मारने का काम किया तुम लोगों ने। एन पूरा गांव टहरत। ये नहीं, पहले समझो, इनका तो एक फेरी का धंधा है ना भाई, ये तो सब चीज बेच रहे हैं, कोई साया, साड़ी, ब्लाउज, धोती, स्वेटर, यही सब ना बेच रहे हो बाबू? क्या बेच रहे हो? हाँ भाई, हाँ। यही ना, फिर क्यों मारने लगे ये लोग? ये का बात है ये हमारे? क्या हो गया भाई, बताओ आप। क्या भाषा है? साया, साड़ी, ब्लाउज खोल ले। ए साहेब, गद्दा खोल लेहे बाटी, कंबल लेहे बाटी, तकिया लेहे बाटी, स्वेटर लेहे बाटी, इनर लेहे बाटी, ब्लाउज लेहे बाटी, लड़कन के पैंट लेहे बाटी। अरे भाई, सही है, तो क्यों मारने लगे आप? हर एक भाषा ए नहीं साहेब, पूछे चाहे का बात है ना? क्या बात है? पूछा दिखाए साहेब नहीं हम। तब क्यों मारने लगे भाई आप? अरे दिखाए हैं आँखें से। कौन भाषा है? ओहो, समझा नहीं आपने यार। अरे भैया, गद्दा के खोल लेहे है, रजाई के खोल लेहे बाटी। हम कही कि एकर तू साया ब्लाउज चड्ढी खोलत है, बात हमा ई फंसी। अरे भाई, इनका तो एक धंधा है। बात हमा ई फंसी। चलो भाई, उठो भाई, उठो भाई, उठो। देखिए, इनका तो एक धंधा है ना भाई, बेचने का। तो आप लोग पानी नहीं पूछा, न कुछ खिलाया पिलाया बेचारे को। अरे साहब, के कहा पानी दाना पूछे, पानी दाना ये सब हमें जिन पूछे, जवन हमें मार के देखा यहाँ कोई। अबे तू सबूत दे, ए, ऐसा नहीं करो भाई। अबे उल्टा सीधा बोला था, पनिया दाना तो चाहे। मारो नहीं, सम्मान करो, बैठो। तोहरे स्वेटर ना, ना हमरे साल ना, ना ठंडी लागत है, ना स्वेटर बा, ना साल। फेरिये वाले नदिया गाड़े ना आई आवत है, ना उतन त लई ले आई थी। हाँ, कौनो नदी गाड़े ना होती नहीं। अब वो गन भेजबो, कहे रहे भेजबो ना कि जानू। हाँ। का करी, जड़ात आजकल ठंडी इतना पड़ता है, हालत खराब ठंडी लागत है। कहो दीदी, का भाई? रोना कुल खड़ा हो जाता है ठंडी के मारे। बहनी, सही कारण नदी गाड़े फेरिये वाला हो गए ना कि। और वो नागे देवर उस कहे रहे, वो नाई गए बोलाए का फेरिये वाले के। भगवती के लोटू आन तोहरे नागे, जौन नाई गएन है, बोलाए फेरिये वाले। हाँ, वस बहुत आई, भौजी, भौजी, हे ही कही, का मंगाबू, हे ही, वस, एस ना देखात हैं। कहाँ आई हैं अब? जब पैसा खर्चा करे के होए तो भाग लेते हैं। बहुत तेल लगवावत हैं, जानू। और का? तेल तो लगावते ही हैं। हाँ। तू लगावत हो, ऐसन भौजाई हो, जौन तेल लगावत हो, हम तुम्हारी ये सुनते न त नाई ना, एक अखरे में हम याद, लेकिन ले नहीं आई होते हैं। मारी चल ला तो भाग जाए। हे मम्मी, हम स्वेटर वाले बकेले लेबू कुल। चला बेटा, तो हो खरीद दे। भगवती गाड़ू, ओथा खिल्लम डाई गांड मरवा जात हम में। कुल स्वेटर एकदम फाट फूट गया था, जवन तुम्हारा तू खराब सारा। हाँ। लड़कियन के जानतू नाई बहनी, प्राइमरी में तो पढ़बई करत हैं, भूई पढ़बई करत हैं, वही गाड़ी रगड़ रगड़ कुल नदी गाड़ी फारी डारत हैं। वही पत्थर जात हैं, वही मरवाई मरवाई, कुल फार के चला आवत हैं। करे फार का है? सारे धक धरेरा से का करी? वह देखा, भगवती के लूटा है। शर्ट गंजी खोल ला। आ, भगवती के लूटा, वह दौड़ा आवत है। कहिए जाना लखत रहे, आ जाए कि ना दिगारे, काऊ कहत बा साड़ी साया ब्लाउज खोल ले या कहत हैं। और कैसे घोई गया तो ना दिए गड़ाई देखत है। पता नहीं बहनी, फेरिन वाला है कि ओस कानो है। मैं लागत कानो छिनला नदी गाड़ा का है। लागत तो ऐसे ही बे। एक बात बा, सामान बिचाए चाहे ना बिचाए, लेकिन भैया सामान तो बहुत गजब का है। अरे हे, साड़ी साया ब्लाउज खोल ला। अरे साड़ी साया ब्लाउज खोल ला, गंजी चड्ढी पैंट खोल ला, पैंट कंबल चदरा तकिया खोल ला। अरे झूठ ना कहत है। ए देख तू का है ना? ए देखा या साड़ी साया ब्लाउज खोल ला, स्वेटर कंबल चड्ढी खोल ला, चाहे जवन ला। खोल ला, खोल ला के। आवा समझाई के। चला दे। अब कहा था है, साड़ी साया ब्लाउज खोल ला। मार, काहे मारत जा? हाँ? काहे मारत जा? चश्मा पकड़ रे। ई का कहत है? हाँ? साड़ी साया ब्लाउज खोल ला। का कहत है ना गौरू? अरे मारा जा। मार ना दिगाड़, मार भगवती के, ढकेल भागे से। मार ना दिगाड़े। जवन तू सब बिगड़ी हउ ना। हाँ, तो का बतावा? हमार खाली भाषवा सुने तोहका से उल्टा लागत, अब हम तनिको गलत ना बोलत ही। तो बतावा, का भा, कैसे बेचत है, बतावा। इहे कहत रहे, साड़ी, साया, ब्लाउज खोल ले, ते हमन कौन गलत कहे बताइत तई? ते का खोल ला कहत है, फिर भी अरे कंबल के खोल, चदरा के खोल, गद्दा के खोल, रजाई के मतलब खोल लाई ले हम लेहे आई। ते एक एक बोला कहत है, साड़ी, साया, ब्लाउज खोल। हे देखा, बेचे के रहत ना फेरी वाला, एक झटका में जितना निकल जात ना, उ ठीक रहत है। नहीं तो कंबले खोल ले, एस कहाई खोए, एक साथ है अपन कह देइत है, पैंट शर्ट चड्ढी खोल ले, साड़ी साया ब्लाउज खोल ले। तब एक नाते खूनिन जात है, एक नाते खूनिन जात है। अच्छा बताए तो सब, ए देखा, तोहरे गाँव के मनई ने बहुत खराब हैं जानू ने। तो अपशब्द बोलबा त मारते जाबे कर, हमरे गाँव के मनई बहुत खराब है। अपशब्द ना बोले है। हाँ। अपशब्द तो बोलता ही है। तू सब इतना मारत गया का हमें तोहर सबके मार लगी है? तब? कुछ नहीं। हम तो सोचत है तोहरे सब खाते हम ना एकदम कुटाई जाई थी। बोलाई जाए के स्थिति में न रही। तब बोलाई बुढ़ऊ के अपने फिर कुटवाई देते। अरे नाही, अरे तोहरे गाँव के लड़के भाई से बहुत खतरनाक हैं, जान लकी लकड़बग्घा मोहनोचवा तो फेल है। हाँ, उ योगी मोदी के बरधा साँड़े गिनाई खाए खाए पाला है, जवन मार मारे है ना। तो पानी नदी गाड़ा कहत तोहरे सब खतवा लगबइन की है। एकदम ना, बहुत निहुराई के मारतुन फेर एक दाई। काव, काव लेबू, काव, काव? अरे, तो अब भाई, अरे, तो हो गया, अब का? ये खोल ले ले। कितने का है ये? ये है 175 रुपये का। अरे, ये का हुआ है ये? ये है 175 का। अरे, तो का 175 का है, कब सियाए यहाँ, कब की बतावा? पूरा जैसे ना, अरे, तो ना नाप होई, दूसर निकारब ना, नवा धरे है कुल। जैसे पुरान लागत है। पूरा, इ तो सेकंड हैंड है, तोहई सब नवा चाहे? और का? हाँ, हाँ, ला, ला। या बा। देख। ओ देवी, मेहर बसई है। हाँ, सही, एकदम सही लागत मेहर बसैया नदी का। एकदम राड़ुओ यह लागत है। राड़ुओ में जानते गाड़ी हर दिन नाई लाग करी। हाँ। इतना मारे हद गया, कुछ तो हमारे साथे उपकार कर दे जा तू। का उपकार? कम से कम अपन मोबाइल नंबरवा दे दे तू, जाए खाए पिए के बाद कम से कम बतलावे करी। जब मान मन से भी देख लिए, तब का करी? अरे, तो जब वो जाए अपने ड्यूटी, तब हम मिस कॉल मार दे जाओ। अब के जान कब हम वही रहे, तो वही मिस कॉल मारे, तब का करबे? तब फिर जैसे आज भोगा है, वैसे वहू दिन भोगा। हाँ। का करब? अच्छा, ले ले है, लेकिन ना जा, अच्छा अच्छा सामान लेके आया फिर, हाँ? हाँ, का है नंबर बताई दे जा अपन, बोला। 96 96। लिखबा, लखत है। नाही कहू, 96 96 तो हमरे लखाई लागे, हम कही फैंसी ब्लाउज बाटे, तेरे नाम वाला बाटे, यह देखा, यह तकिया खोल बाटे है। ई तोहार फाट बाटे है। लड़के तोहार कुल भैंस के एकदम फाट जा रहे हैं। इनके रजाई पे बहुत जमे जानू ना। देखा पहले तो खोल के। देख ले, फटी उटी तो नाही ना। नाही, पूरा सियाए है कि। वो लड़के बड़ा हरामी, इनको लतवा डाई डाई फाड़ी डावत हैं लगे। दुपट्टा भी है, दुपट्टा, दुपट्टा भी दिखाया। आ, देखा, अच्छा बा कि नहीं? ये कितने के देता है? हाँ? कितने के देता है? ये 180 रुपये 75 पैसा। 180 रुपये 75 पैसा। हाँ। तू 75 पैसे डिस्काउंट करबे? नाही। हाँ। अगर तू ले लेबू ना, पूरा पैसा छोड़ देब, खाली भाई 75 पैसे लेब। हम आपन पूरा सामानवा ही धई दे। हाँ। ये नहीं कह दे तू लिया जाए बस। अरे रामनाथ कूट डरी। सही में? हाँ। और का? कि रामनाथ के है? रामनाथ इनकर पतिदेव। हस्बैंड है? हाँ, हस्बैंड। शादी हो गई का? हाँ, उन्हीं के वाइफ हैं। जल्दी में भाई शादी है? जल्दी में भाई। तो आपन कपड़वा दे दे हम। तो दे दे। हमार कपड़वा धइ ले तू, तू चली चल तू हमारे साथ। तो का करही हमरे हो? तू लिया जा बता। जैसे हम परेशान बाटी वैसे तब हम ठीक हो जाब, वो परेशान होई। संभाल लेबे तोहरे के। जाने? संभाल लेबू? हम संभाल लेब तै जा। खाना ला तब। माल फेरिया वाला पटाई ले ले, जा ले। ये का लेत हऊ? अरे भाई, एक बहुत महंग सामान देत नदी गाड़ा का साड़ी साया ब्लाउज खोल दे। ई का कहत है? इहे का बस। अरे हाँ, ई तो हवा उहूँ पिटाल है। ये रहा? हाँ। अच्छा, तबे बुढ़ऊ कहत रहन घर में सीजन निकलत जाए। अरे भाई, नहीं, असल में इनकर भाषा थोड़ा अलग डिजाइन सब। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। और भैया का हाल बा, पिटाना खूब? अरे भाई, चिन्हत है, वैसे ही कहत है। आ, चिन्हत है। वो दूसर, हम भाई वही नेचर का आदमी ना है भाई, जाना। अच्छा, ना। अच्छा। वैसे झूठा इल्जाम लगावे जात है भाई। वैसे ही लागत रहा। हे भौजी, लागत भैया फिर वैसे रही है का? हमें तो लागत रणुए रही। हाँ, हाँ। ए भैया। का हो? एक गाँव को ना हुए तब है तो का बताए रहा? चुप रहा। ठीक है, लेके। चुप रहा ना भैया। हाँ। चुप रहा। हाँ? चुप रहा। चुप रहा। ए भैया, हे। चुप रहा। चुप रहा कहत है ना, चुप रहा। अरे राजू, गौवा के नाम हो, चुप रहा। जा माई, बामन घर तोहका देखे के मिले। ए, आवा, बैठ जा। जा, आवा। आगे बैठ जा। तू जल्दी चला चली, अब्बे आए जही तोहरे थोड़ा हमहू मार खाए, अब्बे थोड़े मार खाए बाटी, आवा। कैसे बैठी? का रे, कभो बैठी नहीं सकली का? नहीं। तो पगलई है का? अरे बैठ रे, उछड़ के कूदती है काहे वैसे? बैठ। नहीं बैठ। बैठ, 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 बैठ। हाँ। धर बाईपास हो वैसे। एकदम ना? हाँ, खुश हई हम। एक काम कर, चढ़ चली कि वैसे आई? वैसे ही चला कुछ दूरी। चला भाग चली, चला भाग चली गोरी साइकिल ऐसे दिल्ली, चला भाग चली। चल। अरे आगी लागे बजर परई, अरे इंग्लिश की पढ़ाई में, अब केतना फेरी वाले लइके माल भगलेन देरी में। केतनी बसंत अरे उड़ैले गारदी हो तोरी देहिया भइली बा पियर हरदी हो तोरी देहिया भइली बा। चली रे चली गोरी रे गोरी, गोरी रे गोरी, गोरी रे गोरी। ए चेलवा, हे यहाँ आओ, हाउ फेरिया वाला केकर औरत लियाए जाता? कहाँ हो? तो रोको के ता, रोक। रुका रहा, रोकी सारे का। रोक के हल्ला कर तो ओके बताओ तो ये कौन काम था? ए, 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 अरे हे, रुका, रुका। ए, ए, आवा, ए बप्पा, ए डॉक्टर साहब, ए बच्चा, आवा हो। लागे औरत लेके भाग। नहीं भैया। एकर मनसेधू भत्ता। क्या पता था? और तू ये फेरी वाले के साथे भागत हऊ? बात तो है गाँव देश में लाज शरम, गाँव देश के ई फेरी वाले के साथे सारे के जात हऊ, तोहार आदमी। ये दीपक जौनपुरिया 62। हाँ, कॉमेडी भैया, सब्सक्राइब करे जी भैया, लाइक है भैया, बेल आइकन दबाओ जी। लेकिन भैया, केहू फेरी वाले भैया, हमरी की नाय काम जिन करत जाए, नहीं तो नहीं तो ऐसा ही कुटैया होए भाई, मार के रिढ़िया के मेझिया तोड़ न्याय है। हाँ भैया, सब फेरी वालन से विनती बाटे। और भैया जो केहू गलत काम जिन करत जाए ऐसन। और जौन भी वीडियो में गलती होए भैया, हमें सबके कमेंट में बतावत जा। भाई, ये कमेंट कइ जरूर बतावत जा भाई, यही नाते बहुत मेहनत से बनाए है भैया हो। भैया। हमरे परिश्रम के तई ख्याल करत जा, सब्सक्राइब कइ दे जा भैया, लाइक कइ दे जा भैया, बेल आइकन दबाइ दे जा भाई, केहू जिन भूलत जा भैया। जहाँ गलती होए भैया, आप सब तुरंत कमेंट करही एकदम, तबे सुधार होए, अन्यथा सुधार न होए। जय हिंद, जय भारत।